अरे भौजी नमस्ते, का हाल है? अरे का हाल है का गुल्लू देवर जी, बहुत टेंशन है, बहुत दिमाग खराब है, का करी है मना कहा थे हमन है। अरे काहे इतना गुस्सान है भौजी, सुनेन है तो नैहरे जाए वाली ही पंचमिया महिया। अरे भैया का कही, जब से हमरे बुढ़िया बुढ़वा सुनिन है कि हमें नैहरे जाए के, घरा करकच ठान के बैठा है। अरे निरहू कहिया अपने बेटवा का फोन लगा बताए दीन है कि नैहरे जाए के, अउ हुआं से लगा फोन चौ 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 बाजत है 2-3 दिन से हमरे। अरे हमरे सीना पे यहाँ दाल दरत है जैसे लागत है। अरे दादा, भौजी तो इतनी अच्छी ही, तुमसे तहार मर्दा बाजत है दादा। अरे कहूँ तो हमार मेहरारू होते तो कसम से भौजी तुम्हें मुड़वा बैठा के राखे। अरे बिल्लू, अब मजाक तू करे लागे है। अरे नाही भौजी, मजाक नाही करित है, हम सही कहित है। तो का भौजी, नैहरा जाबो नाही का? अरे कवन नियर जाब भैया आखिर है? अरे वैसे एक दिन फोन लगाए कहने रहे कुछ पैसा खर्चा बर्चा हमें दे दियो, उनके खटिया निकरे काव कही जाए दियो। अरे रुपया काव, कहाँ तो रुपया नहीं है। और जैसे वो दादा अम्मा मांग लिए रुपया, 2000, 4000, 10,000 जुड़ते दादा अम्मा कहती भेज दी। और जानत हो, खाली अपने महतारी एक बात सुनत है, हमार बात तो कब्बो सुनबे ना करी, ना मनबे करी, चाहे ओकरे घर वाले हमार गठिया डबट के मार डारे हमें। अरे भौजी, निरहू अच्छा मनई है। का अच्छा है, का अच्छा है? हम रही तो सथवा, हम जानी थे कि तू जानत हो। हमरे देही पहिया जोन भीगत है, हम जानी थे ना। दिन रतिया हम रही थे दादा सथवा उनके, हम तो जानी थे। अरे उनके काव कही हम, कान का हमार करम फाट के रहा दादा, जन इनसे बियाह होई गए। काहे काहे नक्षत्र मैया आए रहे हमें देख के, उनके घर वाले जब ई लागे जाने तो हम शादी बियाह कैंसिल कर दी, दूसरे साथे भाग जाए मंजूर रहा। लेकिन इनसे बियाह ना हम करित। अब काव कही होई के बियाह कौनो में दादा जिंदगिया काटत है, इनके खटिया निकरे जाए, गए है कमाए, हमने भूखन मरित है, और उनके सब कमाए अपन रुपया लइके चटिए।